ए, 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 रुका। कैसन कुल गहनवा हो न देहे है? फिर बहुत बड़ा बाबा हैं। बाबा हैं, ढकोसला हैं। ढकोसला तोहरे हम कुल सन जो बा ना का ये घरे। का बच्चा, द्वार पर संत आए हैं। केहू बा घरे कि नाई बा? संत आए हैं तोहरे द्वार पर। ये हाँ। अरे बिटिया उतरा, देखा तोहरे द्वार पर सन्यासी बाबा आए बाटे। नीचे आवा, देखा। रुका, आवत है। आवा, आवा बिटिया, आवा। यार, अकेले बा का पतोहिया ई? पतोह बा, लगत अकेले बा, सब खेते किया निकला है ना, आज इनकी बहकाए ले। गहना गुरिया जितना होए, पैसा कौड़ी को बहकाए के ले लेबे, बताई बे कि अब तीन पाँच कई के निकलब हम यहीं से। आवा बिटिया, आवा, आवा, आवा। कहाँ से आए बाबा? अरे हम बेटा वो हिमालय पर्वत से चलकर आए हैं। आपकी किस्मत जो इतनी अच्छी थी, हम आपके द्वार पर आए हैं। हाँ, वो बैठा, घरे केहू बा ना, बैठा। केहू ना हो घरे बिटिया? नहीं, केहू ना, बैठा, तब वहाँ ही से जन बैठा। घर दुआर ठीक बा। हाँ बाबा, आपके कृपा बना बा। और बाबा, और कहाँ ठीक से हो आए बच्चा? हैं? हम हिमालय पर्वत पर हम बच्चा तपस्या कर रहे थे, 35 साल लगातार एक पैर पर खड़े थे बच्चा हम। बहुत तपस्या, बहुत संत आदमी हैं हम। आपका जो भाग्य है जो आपके द्वार पर हम पहुँचे हैं बेटा, और आपका जो समस्या है बताइए, सब दूर कर देंगे हम। वो नहीं बाबा बाबा, हैं। हमरे के कौन समस्या ना हो। जितना संकट रहेगा हम सब दूर कर देंगे बेटा। कुछ ना हो समस्या बाबा। बेटा, हम आपके माथ पर देख रहे हैं, आपके माथ पर बहुत बड़ा संकट हो। नहीं बाबा, कौनो संकट ना हो। आपके ऊपर बहुत बड़ा संकट हो, हम आपके माथ पर देख रहे हैं। हमें ढोंगी बाबा मत समझे, ऐसे तैसे बाबा मत समझे। हम जितना समस्या तोहार हो हम दूर कर देब, लेकिन हम पूरा तोहार समस्या देखत है घरे पर। बच्चा, आपका पति बहुत बड़ा पियला हो। हाँ बाबा। सही बात हो ना? हाँ। हाँ बच्चा, बिटिया अपन हाथ देखावा, तहार रेखा देख के हम बताए देब तोहरे घरे का समस्या बा। सही में बाबा? हाँ, एकदम बिल्कुल। घनघोर तपस्या के बाद हम तोहरे यहाँ बिटिया पहुँचा ही। बहुत बड़ा तोहरे उठा जौन भाग्यशाली रहू, तोहरे दुआरे हम पहुँचा ही। ऐसे बहुत सी बाबा आवत है ना, अरे ऐसे ऐसन कहीं चला तैसन, जात है। ऐसन तैसन बाबा हमें मत समझा बिटिया, बहुत हम तपस्वी हई। तू कुछ लेबो करता? नहीं बच्चा, हम कुछ न लेब, कुछ न लेब। जब तू ठिकाई जाबू, तब हमें जौन देवे को तोहरे खुशी रहे, तब तू अपने खुशी से दिहू हमें। दा बिटिया, तै अपन हाथ देखावा। ना बाबा। बावाँ हाथ द, बावाँ, लड़किन द बावाँ देखि जात है। बावाँ कौन हौ? ये बाबा। ठीक हो। बिटिया, थोड़ा बैठे में समस्या होता हमें, तो बैठो बाबा। यहाँ से कर ली। दा हाथ दा। बिटिया, तोरे हाथे से हम रेखा से देख के पूरी हम तोरे घरे के जितना समस्या हो, सब कुछ देख के बतावत ही। ई बतावा बिटिया, तोहार पति जौन हो, हाँ बाबा। दारूबाज बहुत नंबर एक का हो। हाँ बाबा, बहुत परेशानी है। तोहार पति तोहें बहुत मानत है। जब कतौ कुछ जात है बाजार उजार, अगर पूड़ी सूड़ी खाए जात है, तोहें लेके आवत जरूर कुछ। हाँ बाबा, लेके आवत है। बहुत मानत है ना तोहार पति? माने से कौन फायदा, पी के ही इतना मारत हन कि ओकर कौन मोह माया बा? मोह माया बहुत बा, तोहें खाली पिए के बाद मारत है, बाकी तोहें छुअत ना है। जब रोज पी के आई, रोज मरी, तब का करब उनका? बिटिया, तोहार पति गहन सरसई खेते में। हाँ बाबा। अरे पप्पा, अरे पप्पा, बहुत बड़ी संकट बा तोहरे पति के ऊपर। का भा बाबा? बहुत बड़ी अनहोनी होए जाता। बताइए बाबा। अरे नहीं, नहीं, नहीं बच्चा, हम नहीं बताएंगे, नहीं बताई बच्चा हम। बताओ बाबा। अरे बहुत बड़ा तोहरे घरे इतना बड़ा विपत आवे वाला बा कि होनी केउ टार ना सकत। बताओ बाबा। हम न बताई बिटिया। बताओ, तोहार गोड़ पड़त है। अरे नहीं, नहीं, नहीं बिटिया, हम नहीं बताएंगे। नहीं बाबा, बतावा। होनी केउ टार न पाए बिटिया, अइसन होनी हो केउ टार न पाए। बतावा ना बाबा। अरे बिटिया, हम न बताई। बताओ बाबा, जो हमरे पास बा कुल ले, लेकिन बतावा ही। बिटिया, हम न बताई पाई। नहीं बाबा, बतावा। बिटिया, हम बताइब एक शर्त पे, जवन होनी क हौ, ओके हम टलवाइब, तब जाए के हम बताइब, वैसे पर हम न बताइ पाइब बिटिया। बताओ बाबा, कैसे टली बताओ, जवन कहबा तवन अपने आदमी से हम कुल करे तैयार है। ओकर लागे सर सामान बहुत। बा, हम तो तैयार है, बतावा का बात हो ना। बिटिया, अइसन बात हो कि तोहार जवन आदमी हैं, गहन चढ़ि गहन सरसई के पेड़े पर, और वही पर से गिरिहीं जब न, तुरंतै खतम होइ जइहीं। अरे बाबा, ये तू का कहत है? कहत ना है, जवन कहत है सही कहत है, जवन हम बतावत ही एकदम 100 में 100 परसेंट सही बा। कैसे रुके बाबा ई? अरे उता जोग के जौन बतावत है, सामान पूरी सामान लियावा, जाई के फटाक से हम बैठवाई। बताओ बाबा, का का सामान लागे? सामान ध्यान से सुना, भुलाऊ मत एक्कौ। हाँ, बतावा। 6 मीटर करियवा कपड़ा ले लहू। 6 मीटर करियवा कपड़ा का होए? अरे त 1 मीटर हम लेबै अपना बिदा, नगोटा सियाई ओकर। अच्छा, और? और 5 मीटर तुमन लगबै करे। ले लहू 1.25 किलो लड्डू। हाँ। दुई थान गहना। दुई थान गहना? हाँ, दुई जोड़ी खराऊ, एक जोड़ी जनेऊ, और 50 किलो चाउर, 50 किलो गेहूं। ठीक हो? और अगर तोहरे बाबू कपड़ा उपड़ा होए नया दु चार सीट, उहउ ले आऊ। नेकर कपड़वा का होई? अरे लियउबू त हम बताइब, तू पहले लेके आवा। जा, सामान तो हम पूरा बताती, पूरा सामान लेके आवा। जा बच्चा, जल्दी से सामान लेके आवा, आधा घंटा के अंदर के करई बा। बाबा, इतनी जल्दी तो हम तो कतौ जाई सामान जुटाए ना पाई, तो हम देते ही पैसा, जाई तू ले ले सामान। पैसा वैसा हमें मत दे, फट से लियावा घर में जा, जौन बताए है ना इतना सब सामान जौन है, फट से लेके आवा। रुको, तो लेके आवत ही। जा सर से लेके आवा, आधा घंटा के अंदर के खतम करई बा। कहो यार, बहकाए त बहक गए दुल्हनिया। अब पाए है चाप के 1 कुंटल ला चावल हो, गेहूं हो, तीन थान गहना हो। चाप के लेके निकरी नहीं कौनो सारे यहीं त बड़ी मार मारी, बहकाए त लेहे है। आइयो बिटिया। बाबा, इतनी जल्दी हम कोनो व्यवस्था कर नहीं पाई, तो हम पैसा देते, गहना देते, अपन तू ले जाए, काम कर दिए, ठीक हो? ओमन थोड़ा सीधा हो, चाउर उर। चला ठीक हो। ले बाबा, गहना देते। दा बिटिया फट से, हम जाई पूरा उतर जो। और है को थान? दुई थान कहे रहा ना। बस दुगो? चल अच्छा, हम चलती बिटिया। चल बाबा, हल्दी करा। रुका, कैसन कुल गहनवा हो न देहे है? अरे बहुत बड़ा बाबा हन। बाबा हन, ढकोसला हन। ढकोसला तोहरे ऊपर हम बहुत बड़ा संत हई बच्चा, संत हम। कवन हमरे ऊपर तूफान रहा? तू गरा खेते में ना। अरे हम जाए के हुआ भैया लोग के संगे ताश खेलत रहे, तू गरा, तू सरसों के पेड़ चढ़ा रहा। सरसों गरा हो तो हरियर न लेके आए। कहत रहे ना बाबा। का कहत रहे? चले दे बच्चा, हम चले दे। रुका, रुका, रुका। का कहत रहे? सरसों के पेड़ चढ़ान, पाती तोड़त हन, गिर जाई, मर जाई। अरे, ढोंगी बाबा। अरे, हम ढोंगी नहीं है, दे, दे। अरे बाप रे बाप, कुल गहनवा हनवा कुल निकलवा ली है। अरे, तोहूँ बाऊ ऐसे हो, तोहरे आँखें में धूल ढकोल के। ई हमार है बच्चा, हमार। ई का लेहे है? ई कुल का देहे हो? सीधा पिसान एकर मतलब के घरे ना रहा, जे आवे ते बताए दे, हम बहुत तोहरे को तूफान रहा, का करी तब हम? ऐसे बताए के तू आए है। अरे बाबा। बैठा, बैठा पहले। बाबा हैं बच्चा हम। का कुल बताए हैं? बाबा, अरे हम तोहरे घरे के समस्या बताए हैं। का समस्या बा हमरे घरे के? बहुत समस्या रहा। का बतावत रहे? बतावत रहन कि रे कि तोहार आदमी पियत है, मारत तो है। हम पीत है? नहीं, नहीं बच्चा, हम संत हैं। संत है? हम यहाँ संत। बताए चुतिये बना के पूरा गहना वहना लइ जात है? नहीं बच्चा, हम ई बतावा, कुल लइ जात रहा बहत, हम ना आए रहा, कुल दइ दे रहो, लुटाए दे रहो। तोरे ऊपर का तूफान, का करी हम? का तूफान? हमरे ऊपर तूफान है? कहत रहे सरसों पेड़ में गिर जाई, मर जाई। आज बा। अरे बच्चा रे, काहे? हमार कुल एके रखा था, रखा। अरे ये हमारा कंठी है। कुल दइ दे रहो। कंठी है हमार। हाँ? हमें छोड़ दा, हम जाए दा, हम बाबा ऐसे गाँव गाँव में काल सुने रहे, वहीं गाँव में रहा। वही गाँव रहा, कुल लूट हमें छोड़ दे बच्ची। अरे बच्ची, हमें छोड़ दे तू। गोजी ले ले खोजत रहे। आज एक केस करब, पुलिस बुलाइब और केस करब। अरे हम संत हई, संत हई, अरे। हाँ? हाँ? बैठा की, बैठा बा। हम संत हई। बैठे, बैठे, बैठ। अरे हम संत हई बच्चा। आ तोहार संत हई, हम तोरे गाड़ी में डाल देबा। नहीं भैया, छोड़ दे, छोड़ दे। हिमालय बतावत है, हाँ? छोड़ दे भैया, छोड़। हिमालय बतावत है। छोड़ दे भैया। हाँ? छोड़ दे, अब ऐसन गलती ना करे। घरे आदमी न रहे, मेहरारू चुतिया बनावत है। ऐसन गलती हम ना करब। हम कहे कौनो दिक्कत ना हो, तबो कहते नहीं बाटे दिक्कत, तो हम कुछ बतावे लगे, तो हम कहे सही बात है। ठीक है, सही नहीं। कहर मर जाई। लेकिन मारे तो ना, अब मारब। तोके मारब, ये बात। छोड़ दे बच्ची, अब ऐसन गलती ना करब, अब ऐसन गलती ना करब। इतना कुल झूठ हमसे बोला है, कहो। हम कान पकड़त ही बच्ची, अब ऐसन गलती ना करब। बहुत बड़ी गलती होई बच्ची हमसे। का बताए? कहत रहा 6 मीटर कपड़ा चाहे, न गोटा पहिने। न गोटा पहिने, फांसी लगे। भैया, छोड़ दो, भैया। हाँ? हम संत, संत के मत मारा भैया। मारा, मारा। बाबा बनबा, संत बनबा। तोहरे न करे अच्छे अच्छे संत लोग उठावा हैं। हाँ? संत के मत मारा। हम संत हई। अच्छा, भाग, भाग। भागा यहाँ से। भाग। हमार साइकिल आओ, साइकिल आओ। साइकिल ना दे हम, साइकिल ना दे, साइकिल आज बेच के दारू पी। भाग, भाग। देखाए जिन आज गाँव में। कहूँ क्यों ना रहा है तो ऐसे लुटा देबू। अब कहत रहा तोर ऊपर था बाटे मजे के परेशानी में का करी तब? हमरे ऊपर रहा होते, तिहाँ रहा होए। कहत रहा सरसोई पेड़ पर से गिर जावा, मर जावा। अरे ऐसे बाबा यहीं चुतिया बने ही, मान जात जाबो। पता न कहाँ से आई के बहकाए रे, बहुत बढ़िया ओके हम। पता न कहाँ से आई के सरवा। ते कूट देहन सारे धई के हमें। सोचे रहे न गोटा सगोटा सियाए ले, पैसा कौड़ी होई जाए, चलब घरे कुछ खर्चा पानी होई जाए। पता न कहाँ से आई के ओकर आदमिया बहकाए रहे खूब ओके हम। बहक त गई रही, लेकिन पता न कहाँ से आई सरवा, बहुत पीटे सरवा, एकदम पूरा एकदम तोड़ दिहिन दोनों मिला धई के हमें। चली भाई, भागी नहीं, दो चार मिला और जुटी ही, सारे एकदम गिराई देही हमें, हाथ गोड़ को दांत साथ तोड़ देही।